वाह हो सेड़िया, ई कलुआ खोले से नाहीं का रे? अरे, का लेबू? अरे, हे देखा तो मूरी तोरत बिटिया। कवन दोखई सेड़ लइके आइ रे, ई हमका फँसाइ दिहे बा गड़वा। का खाबू? ऊ मालपुआ? तोका कोपर खियही कोपर। खा तू जौन धरा बा आगे नाच। आ राजा, भागा कह देत, घोड़ा फेल होइ जाए इनके सामने बा। तो हाँ, चलिए ही है यार, जाता ही है यार, का करबू? अरे बपई, बपई, करे कलुआ कहाँ चला गया? अरे राम राम, अरे बपई, बपई, घरा कौनो देखात नाहीं है, नहीं छै, कौनो आके लूट के लइ चला जाही, निपोरा झरा जाबा। करे कलुआ, करे कलुआ है रे। हाँ दादा। अरे तो तोहका पटक दिया, मर जाबा ससुर। अरे दादा, अइसन का तू बोलते हैं? अरे छेड़िया हो जाए, कैसे मरी जाती है, चिल्लाइ में चिल्लाइ मरी जाती है, आ तू हियाँ आ जा निपोर खाई। अरे दादा, गए चराइ के बान्हू दिहे। चराइ के बान्ह दिहे? हियाँ हमारे के? हट तू। अरे कैसे? तोरा शादी बियाह बाबा का रे, घोड़ा खरवा एक मिनट लग परा बा अपन मेहरारू अंदर। और एका ना देखत बा छेड़ी, बाहरे मरी जाती है चिल्लाइ के। तोरे कौन मेहरारू बारे जौन छेड़ी चलावत रहे, लेके भाग जाए, बांध दे, आई? ले जाए चराए दी, मजे फूल गया पेटवा लेके। घोड़ा बोला न, नहीं तो ये डाल दे लठिया, मर जाबा। अरे दादा, का बताई? काम करे कही दे, अरे दादा, अरे दादा, अरे ससुर, इनका यहाँ कमाई खाते हैं, जौन दिन भर लौटियाही करते हैं, नहीं तो चला मर जा, भूखा। दादा, अगर हम ना खिया पियाई नी, निपोर धरबे। अरे तो हमका सुनावत है कि हम तो और, और सही है, न खिया पिया, इतना निपोर धरबे, का मिले कुछ ना है, खा भी तो मर जिया दादा। तो का जलेबी पकवान छनी रही, चला आया घरा ले आई। हाँ, चला आया होता वही, करे कर दिया। अरे? अरे कौन फंसाए उसाए ना, ये रे लाग छेड़िए बांध चला गए। तोहार कसम दादा, नाही। हाँ, मुड़वा धई के ताकि हमरा मुड़वा गड़िए पी जाए, हाँ? नाही दादा, तोका हमरे पर भरोसा ना दादा। जा जल्दी से भाग, भाग। जा जल्दी चलाओ छेड़ी जा। खाना ना खा ले दादा। जा, हाँ, हाँ, ठीक बा। ठीक, हम खा लेब, जा। कहिए, कहाँ चली गई सिलवा? करे सिलवा, तोहरा उसे पता ना है, भतार लग चपकी जाबू। काबू कहाँ दादा? कहाँ दादा? आज की है काबे करबू हम जात है, तू निकलते नहीं हो कौनो ओर से। करे सिलवा? अरे घर में सोई ब्या का ये पटोसिया। करे ए सिलवा, चिल्ला चली, चिल्ला चली नहीं तो भाई काम शाम बना सोए ओकर बिगड़ गया है। अरे सिलवा, ए सिलवा रे, करे हे चहेटुआ, अरे सरऊ ले सोवा जाबा कि औरो काम करबा? का यार दादा, तू सारा दिमाग खराब कर दिया। का हाँ, हाँ, और चपका रहा लइके, दादा दिमाग तो खराब कहीं नहीं है। काहे से मजा मिलत रहा ना। अरे तो हाँ, राजू। ये तोहार आदत इतनी खराब बा। अरे क्या आराम तोहार मारा नाई करन। बुढ़ऊ काहे से बोलत है? सो आफत करत है। सोहूम तो का, आप सोवत नाई रहू, काम दूसर होत रहा, जान जाही। लेकिन ई बतावा, का छेड़ी बोकरी ऐसे मरही खाए बदे तब सही बा? आ? अरे बुढ़ऊ तो सोवत रहे, दे दे छेड़िए तो तू। कब दे दे तू? अरे तो चारा और तो हम डाल दे, तरके सोवत रहे। हम डाल देई, काहे से कि हम अहिन पूरा यूज ही करब रुपयो पैसो धन दौलत के ना, हमरे मरे बाद। ओकर नाई कही पाया, आज के राजू हम सब सोवत रही, कहाँ गाऊ? चला, ओकर पठाई नाई पाया है? ओका मारे दुई हाथ। चला गो कलुए बोकरी लइके, आ तू से चपके चपटा करे रहा, वो कुफार हमरे मुँह से निकलवा बताई। ढेर समझा? बंद बंद बोलबे तो वही कुछ कह देबे। हाँ, जान चाहिए हम ही तेरे बातू, हमका पता है। आजकल बेटवा इहे करते हैं, पेला चाहे अपने बापई के, आ वो घर, यही घर में सेरई दिखावा, आ वो बाहरे तू सेरई दिखाई पउबे ना, समझा? वो ऐसे बोला था जैसे अपने जमाने में कुछ करबे नहीं करते हैं। अरे, हे देखा, ज्यादा बाघा बली न बना, हमका मार फेंक न जाइए, समझू? शांत रहो, तू ना जवान रहे का? अब बोला। तू जवान ना रहे। तू हमसे मुँहसेटी लड़ाउबा का? आय? अच्छा, नहीं दादा। तो का, तो अच्छा, अच्छा, बतावा, काम बतावा, छोड़ा जाए। तोहार बियाह कइ दिहे, इहे दिन राती देखा कि तू से सोवा रहा, आज हम खोदी खोदा करी, तो ओका से तोहार से काम कर बनाई? आय? काम बतावा, का चल रहा था, बतावा, का अरे तो राजू, इहे कहा सही, छेरी बोकरी परी यही बचई मर जइहीं खाए बदे तब सही बा। हम तू इही कमाई खाई छे, और बतावा हमें तोहरे और कौन खेत बारी बा? हम तू का ठाकुर बाभन हई, हलोई धरे हई रुपया, वही शाम के अगर कमी पड़ जा, जा बचई सब 200, 500 लइया, लइ जावा। हाँ? खोल के चराए नाहीं पउते, बूढ़ा नहा, बैठन बैठे चराए, तोहका कूदे के बात है, हाँ? अरे तो राजू, उतना दूर ये के जाए, उतना दूर उसन में, आ? सुना रचिया। एक खुदे कमर टूटी ब्या। सुना रचिया। का कहत है, बोल। बुढ़वा के 20 जुआ के दवाई दे दी, मर जाए क्या? सोहन बहुत परेशान करत है। जुआ के दवाई? हाँ। अरे कुछ का कहत है रे पतोहिया? बुढ़वा कहत रहे कि हलोल के दवाई दे दे, खा ले, देखा, सिलवा देख लिया, सिलवा क्या बने कोशिश करा, समझा? अरे समझदार बा क्यों? रह जाबा मिल चुकाई, एक दिन माई चला जावे, काम करा, जल्दी जा, छेड़ी जौन बची है वो खोल जल्दी भेजा, समझा तू जा। ए, आजे ले आ जौन कहे तो। ए पतोहिया, जा कुछ चाय वाय बनाओ तो। चाय पीबे? हाँ, बहुत तेज नाक चुएत मेरे। सुनो जा। रखिए। सुनो रखिए। बोल। जवन कहे जाता लगे तो चाहिए जाए बुढ़वा के दे दी। अरे चुप। हत्यारी करबे बुढ़ाई जाए, बाप पाप लेबे। तू जान ना पाए। जाए का दे। पता है का भा? कुछ ना, ऐसे कोनो नहीं, नहीं। हम कोई फुसुर फुसुर होत रही। अरे कुछ ना, तो का बड़े ई बात होत रहा कि जैसे फल फ्रूट मंगवाए दे। लाई दे दी। हाँ, केला सेला। हाँ। अरे तोहार से कैसे चला सहू रहे ना, रखवार में दिन अउआ का कहीं पतोहिया बेटौना अपने बापा बहुत सेवा करें बचई, यही सहू रही चाही। अरे तू है कहत बा। हाँ, जा, जा बचई, काम करा, काम देखा। छेड़ी छोड़ दे हम। हाँ, जा छोड़ दे। जा रे। छोड़ दे। जा आराम कर जा भाई। चाय वाय बनाओ पतोहिया, चाय वाय बनाओ। एक काम करी, हम बैठा थे, तू जा, तू का हीरो है का लखत यहू? जात ही। तो का घिउ घिउ लखत यहू का? क्या करबू का? जा। कुफारा निकले मुँह से। लागत है बुढ़ाई गए, इनका अपनी जवानी याद आवत। अरे बपई, बपई। बड़ी बा दरद राम। कमर में बहुत बा दरद। अरे बपई, बपई। का रे चुनौतिया का भाई? आवा पहले सुर्ती फुर्ती खाई आई, ओकरे बाद जवन होए तो देखा जाए आगे। अरे राम, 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 राम। सुर्तिया निकाल निकाल ससुरे खावा का हन, गाँव में कई भाग जात हन। ठोस बसिन बा। ए मेरा जाए तुम ना समझ सके, मेरा दर्द तुम ना समझ सके। मेरे जी की उल्फत का सवाल है, मेरा दर्द तुम ना समझ सके। का बताई बपई, एखे यही टीवी आवत रहा बढ़िया बढ़िया, सिनेमा आवत रहा, सीरियल आवत रहा। अब आए बकरे मियाँ खलीफा का आई जात यहीं दर्शन दे देत यहीं। जब से बिगड़ गई, तब से उहउ सब दर्शन नाहीं होत बा। कहो भाई बनी ने आए कि बिया बेटा हुआ कहा चौ बोलाए यहीं मिस्त्री बनवाए देब। रुका पतोहिया से पूछी, का रे ये पतोहिया, सिलवा है रे? का रे ये सिलवा? अरे बुढ़ऊ परेशान करे है। तोहरे से काने के लगे समार पहुँचबा नाहीं करत। मतलब आवाज। का रे पतोहिया, इतना बढ़िया बढ़िया रंगीन रंगीन मैटर देखे के मिलत रहा। मियाँ खलीफा कमो कमो वेब सीरीज आई जात यही देखे के मिलत रहा। और कमो कमो उल्टा तारक मेहता के चश्मा आई जात रहा, काऊ काऊ जकाऊ जकाऊ आवत रहा। अरे टीविया काहे तोरे नाहीं बनवावत अरे? तोहार टीविया देखी, गैसियो देखी, कुछ इधर गैसियो ना जलता, भुक भुक करके बुत जात बा गैसिया। अब लोग क्या चाय बनाई दे, चाय बनौनी ना, गैस भुक भुक करके बुत जात बाटे। अच्छा। टीवी के बाद हो गई, जा देखा, जा, जा, जा देखा। फालतू बोला ले। जा नहीं, सामने न, सामने में भुक भुक कर दिए वो। तोहार से कौनो करार ना बा भैया। अरे कौन हाफत आवत बा रे? आय? अरे, अरे, देखा था तू, मुँह में पेल लगी है लाठिया। का भैया? अरे का रे? इतनी बड़ी छेड़ी पिछुआ अपने खिड़की पर चढ़ी कि पता न का का करत बा। का रे, का भा? इतनी बड़ी छेड़ी अपने खिड़की पर चढ़ी, दादा पता न का का पिछुआ से करत बा। का रे ससुरवा, का रे ससुर, छेड़िया के ऊपर छेड़ी कब चढ़ा थी रे? हाँ, इतनी बड़ी ना चढ़ेगी। ससुर, डाल दिया पंजे में कि मर जावा, जा जल्दी ओका बचावा। अबे बच्चा बिगाड़ रही सारे, फिर से गाभिन होइ जाए, धनाइ जाए छेड़िया रे। अरे जा ससुर बचा, जा ससुर जा, जा, जा ससुर जा। अब तब से खोई जाए। अरे ससुर कुछ ना हो जाए तो निकाल दे ना, जा। अरे मोरी बपाई हो पाई, जिन दहाड़े तो धनवा गए तो बारे। अरे हे पटोहिया, पटोहिया। का हो? अरे देखा जी कुछ सुने रे। का हुआ? अरे हो दे कलुआ यहाँ रे, कहत बा, इतनी बड़ी छेड़ी, आज पिछुआ बड़की करिया छेड़ी के ऊपर चढ़ी के काली ने का करत बे। का भा तऊ? अरे तो का गाभिन करत बा, और का? ओका हम कहे जल्दी जा भगा, भगा, जल्दी पकड़ ले, अब खसी कहे ओका। एगो को हटाए ना, अभी बच्चा कह दे। अरे कहे तो खसी आ, ओका हटाए जाए नहीं, फिर गाभिन ना जावे, जल्दी हम बियान रही, फिर लड़के हो जाए। जा फिर जा, तू रख के देखा ना, उसे चला जा धीरे धीरे। अच्छा, ठीक। गैस करो तो बस बारत ना आइबे। बारत ना आइबे? हाँ, जा तू देखा रख के। हाँ, तू सौदा पानी बनाई के बेटवा के देखावा, उनका तू का तोड़ी से दिन। अरे भाई हो भाई। ये जा, दियो।